चल रे, खेतवा के एरिया I गवा, वहीं चल बैठ जावा जाए, केहू देखात तो वहाँ नाही। ई कहती है जगह देखात है, चला बैठ जावा जाए। हाँ जीजी, केहू देखात तो ना है, रोडे किनारे है, जल्दी जल्दी बैठ लेवा जाए, चला जाए घरे। कब से देखत रहे, अब चला जल्दी जल्दी बैठ लेवा जाए, चला जाए घरे। अरे हे जीजी, देखा केहू आवत है उधर, ये देखा पिछवा केहू आवत है जीजी। का कहे रे, केहू आवत है? ले, कब से कहत ही बैठ ले जा, बैठ ले जा, लेकिन तू सबको सुनतू नाही। अब चला, केहू आई गवा, देखा के आटे। ए जीजी, ये तो दतुला बहिनी के मेहमान लागत हा जीजी। ये तो ननदोई जी आई गए जीजी। चला घरे चला जाए, नहीं देख लेइहैं ही रास्तवे में। पकरे सही से देख, वो कहाँ आई हैं, वो कबो दिखाई पड़त है न कि अइबे करिहैं। अरे जीजी, सही सही, दतुला बहिनी के ना मेहमान लागत हैं। उन्हीं हइये हैं जीजी, जीजे एहन आवत हैं। अरे रे, ये तो लगहिए पहुँच गया हाँ, ये तो लगहिए पहुँच गया रे। ले, कब से कहत रहे भागे को तो भाग सकत रहा ने, अब भागू ना सकत, आई गन तो कहाँ से भगबू? अरे लागत है भौजी हरे आए हैं का, अगवा खड़ी हैं, लागत तो है उन्हीं सब जनी यहीं। भौजी नमस्ते। अरे तू सबको हियाँ रोडवा पे का करत या भौजी हरे? अब भैया गड़िया रोक देते हैं, रोक देते भैया, हमरे सबके ऊपर चढ़ा देबे का? नाही नाही, ल्या ल्या बंद कर दीन। कुछ ना भैया, ऐसे आई गए रहे तनी के बहरे कोरी। हाँ, चला घरे चली। हाँ चला चला भौजी, आवा भौजी, अरे बैठाए चली। अरे भैया, कौन सा तू फोर व्हीलर लाए है जो तीनों जनी के बैठा लेबा? अरे स्कूटरिया पे कितना मनई है भैया। चला, हम सबके आवत ही धीरे धीरे। चला ठीक है भौजी, फिर हम चलते ही, तू सबको आवत जा। देख रे दखिनहिया, कुछ लाए ना है यहाँ, ऐसे खाली हाथ चला आवत हैं, मुँह उठाई के ऐसे चला आवत हैं। मिले खोत तो। हाँ, अब की कह दे लियाइन के जाए, आवत ही नहीं, रहत ही, जाती नहीं। सही कहत या जीजी, आवत ही नहीं, अब रहिए नहु आए हैं। एक तो ऐसन काम धाम बाढ़ा रहन है, अब इनहु आई यहाँ रहिए एक आध महीना। अब इनहु जीजो आई गए हैं, इनहु के सेवा चला करा। ये रहबे भाई, पाँच छह लड़कियाँ रहे, इनहु आई गए। बहुत दिक्कत हुई जाए, बहुत प्रॉब्लम हुई। पढ़े जाए के रहत है यही में सुबह सुबह। इहो अब चलो नाश्ता बनाओ तब जाओ पढ़े। हाँ जीजी, पढ़ऊ तो जाई था पे सबको, अब का होई जीजी? तै तो औरे जीजी जीजी करे आ, चल घरे पहिले, नाई कहीं आपस में पता नहीं का गुट्टी करे लागी। आवा भैया चला, स्टार्ट कैला आप गड़िया, आवा। हाँ भौजी, अरे चला। हम जानी तो भैया बहिनी लोग, ये सब जनी ना हमका देखे जरत ही, हम आई गया ही ना, यही बरे देखे न जरत ही। अब बहिने सलाह होए लागा, हमहू आए ही ससुरारी, अब एक आध डेढ़ महीना रहब तो जाबे, दहेज वहेज में वैसे कुछ ना मिला है। आई थी, हाँ, साल भर में एक आध दो महीना यहीं रह जाई थी, कुछ खर्चा हमरे घरे कम लागत है, हमार मेहररुआ तो यहाँ हमेशा रहबे करत है। आज उनसे मिलना है हमें, आज उनसे मिलना है हमें। थोड़ा चकली चूड़ा लेते चले, और थोड़ा जुझिया उझिया लेते चले, और थोड़ी बर्फी वर्फी लेते चले, और थोड़ा गुझिया उझिया लेते चले, कि आज उनसे मिलना है हमें, कि आज उनसे मिलना है हमें। हाँ भैया, लिए तो कुछ ना आई, लेकिन चली आज उनसे मिल लई, हमरे बहुत याद आवत रहन है। आज हमारे दतुला मिलिहैं हमसे। आज पता नहीं का भा है, नहीं कि हमका याद आवत है बार बार। पता नहीं का हो गया भैया बहिनी लोग, सही में हमका उन्हीं की याद आवत है बार बार। तुम्हारी याद सताती है, दिला में आग लगावत है, कि तुम्हारी याद सतावत है, दिला में आग लगावत है। का करी, मन कहता चली जाई। हाँ, उनके सबके याद आवत है, अब सबके हमका याद आवत है, अब हमका जाए के मन कहता है, हमरे ओनहु के याद आवत है, चली जाई, का लागत है, मन कहता हमका याद आवत है उनके। ले, बैठी नहीं, अकेले आई गई, आई गई, आई गई, सब आवत हैं, भौजी अरे आवत हैं, देखा दौड़ी आवत हैं, पता नहीं का लइके। कैसे दखिना भौजी, जल्दी पहुँच पड़ू? अरे ललका भौजी और बड़की भौजी कहाँ रह गई? अब बहिनी आवत यहाँ पिछुआ से तो है, नजरिया तो और है, हमहिन सब पे रहत है। और दतुला बहिनी, बड़ा गाना वाना गावती है, का बात है? अरे भौजी, तनिक ऐसे गाना गावत रहे, मन मसाइन करत रहे, आ तू सबके पहुँच गया। अब बहिनी, पता नहीं का बतावे आए रहे, तोका भूलिन गए। कब से आए ही बतावे, लेकिन हमरे कुछ यादे नाहीं आवत है। हाँ, ले, हम काम उम न करब, जा भौजी, हम काम उम न करबे। तू तो औरे दतुला बहिनी, तोका के काम उम करे कहत है? कौनो काम आज तक छुअत हू कि छुबे करबू? आ कौनो बात बतावे आए रही जे भूल गए होइहैं। ए बुआ, ए बुआ, बुआ, फुफ्फा आया, बुआ रे, फुफ्फा आया, फुफ्फा। का रे झिंकुआ, मजाक करत है? कहाँ फुफ्फा तोरे आवत है? सही आया बुआ फुफ्फा, विश्वास ना होता तो अम्मा से कह, पूछ ले, अम्मा तो देख लइके आई फुफ्फा का। देखो भौजी, मजाक जिन करत जा, सही में आया का हमरे वे? अरे हाँ बहिनी, ये बतावे आए रहे कि नंदोई जी आए हैं। चला, हमार इनके बहुत याद आवत रही, आज आइन गए मिले। अरे याद बहुत आवत रहत है, जाती नहीं यहाँ से। चल रे झिंकू, आओ जल्दी। चल अम्मा, आवत है। हम जाई भैया, ले बहिनी लोग, हमरे ओए आए हैं। तुम्हें देखा तो यूं जाना सनम, प्यार होवत है दीवाना सनम, अब कहाँ, यहाँ से कहाँ जाई हम, तोहरा बाहों में मर जाई हम, तुम्हें देखा तो ये जाना सनम। अरे पिछवा भौजी, अरे खड़ी है, ई काव कहता हो, लजवाई देता। अरे पिछवा भौजी, अरे हाँ हो, ई काव गावता? नंदोई दी तो आज बड़ा मूड में लागत है, काव गाना गावत है। देखती है दतुला बहिनी, तोका केतना मयात है। मयात है तो ये। चला नंदोई जी, तू सबको बैठत जा, हम चाय पानी के इंतजाम करी थी हम तीनों। हाँ भौजी, हाँ, जाए तनी के, अपने दतुला से बतलाई ली तनी के। देखी रे, ऐसन मयान रहत है, लेकिन आवते नाही ले। आए हाँ, वहीं तो गाना वाना गावत है, कबो आवते नाही ले, ई साल साल भर पड़ी रहत ही। और ना तो का जीजी, ऐसन पड़ी रहत ही, और आवे न ले वो कुछ नहीं, ये बैठिए, खाइए, पिए, इनके लड़का परेशान करिए, लेकिन एको जनी कबो जइहे ना अपने घरे। हम सबको जाते भैया, बतलात जा तू सबके। हाँ, जा भौजी, जा, जा, जा। देखो जीजी, अपने सबसे नंदोई जी से ज्यादा तो दतुला बहिनी देखा, कहती जा, जा। हाँ, और का। चला जीजी, चला जाए, फालतू में का किए खड़ा होई, का सुना जाए, इनका सबके बतकही। चला जीजी। हाँ, ललकी तै तो कुछ बोलबे ना करते, चल जल्दी। लागत है तू हमका याद उद ना कर, तू हमका मयातू यातू नहीं, हाँ, यहीं बैठी रहा तू। ऐसे ना है, हम तोका आजे याद करत रहे, सही में विश्वास ना करता, हम तोका आजे याद करत रहे। कि वो पूछ ले अपने वीडियो देखे वाले से, हम तोका आज मुहान रहे कि नहीं। सही में? और का? अच्छा। हमें तुमसे प्यार कितना, ई हम नहीं जानित, मगर जी सकई नाही तोरे बिना। हमें तुमसे प्यार कितना, ई हम नहीं जानित, मगर जी सकब ना तोहरे बिना। आवा हमरे लगे में बैठा, कहाँ हुआ खड़ी है कब से? आवत है हो। दिल दीवाना बिन सजनी के माने ना, ई पगला बा समझावै से समझे ना, कि ई पगला बा समझावै से समझे ना। केवल गनवई गउबे कि बतियो करबे? आज तो गाना ही गाना गावे जाता है। काव करी, हमरे मुँह से कुछ बतिये ना निकलता। मन कहता तोका देखत रही, देखत रही, देखत रही। 8-9 महीना होइ गया तोका देखे, ई बरे मन कहता तोका देखत रही, देखत रही, देखत रही। कितनी बारी कहबे देखत रही, देखत रही, देखत रही? हाँ भैया लोग, कितना बारी कहिए देखत रही, देखत रही, देखत रही। सुना, और हमारे लड़कियन बच्चन कैसे हैं? सब ठीक बाटेन, बस तुहिन का सब याद करत आथन, पापा, पापा, पापा। तो चलबू, घरे चलबू? हम ना जाबे, उहाँ गर्मी में हम चूल्हा में खाना बनावे ना जाबे, इतना परिवार है तोरे कि हम खाना बनावत बनावत मर जाई थी। हाँ, सही में चूल्हा में खाना बनावत बनावत मर जाई, पसीना से हमार हालत खराब होइ जात है। ई बरे तोका नइहरे छोड़े आई, रहत हू हमेशा राज करत हू। हाँ, हियाँ हमार भौजी अरे सब करत ही, हमका खियावत ही, बनावत ही, सब कुछ करत ही। हुआँ जाइके हमका अकेले करे के पड़े सब। हाँ, चला ठीक है, फिर हमहू आई एक आध महीना रहबे। सही कहता है, एक आध महीना रहबे, तब तो मजा आई जाई हो। हाँ, एक आध महीना रहबे अब। बोल के आई कि जात ही घूमे, एक आध महीना कम से कम रहबे। हे हो देखा, हमार अम्मा आवत हैं, अम्मा आवत हैं। आइ गे बुढ़िया कबाब में हड्डी। देखा हो, हमरे अम्मा कुछ कहे हुआ है जिन, हम सुनत ही। अरे नाही, का कहबे भाई। और बेटवा, कैसे आया है? कुछ काम वाम रहन का? कितना दिन हो गया, दिखाए ना पड़े बेटवा। अम्मा पा लागी। नाही, बस ऐसे ना आई गए घूमे टहरे, हम कहे चली घूम आई, हमारे लड़के उड़के से मया लाग रही, देखे ना रहे कितना दिन, तो ई बारे कहे चले घूम आई। तू अपने बिटिया के विदाई ना करतू। अरे नाही बेटवा।